चला भैया, दुकान सजाई जा। बोला जब चैत का कटनिया ओ राजा, बोला जब चैत का कटनिया ओ राजा, बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे। ए पतरका। का हुआ? बड़ा नीक लागे आम के चटनिया ओ राजा, बड़ा नीक लागे। हाँ, पतरका, चुचकहा आम ना, ना देखत हू, रस से भरा आम बा, ठीक बा? जे एक दाय खाए, बार बार आए। अच्छा, हमार तोहरे से कम ना बाटे। ई कच्चा आम होए का, जे एक दाय के चटनी खाए ले ना, उहो याद करे, याद। अच्छा। हाँ। और देखियो, और हमार आम खाए काफी बार बार आए, ई चुचकहा केहू ना आए, ठीक बा? ई चुचकहा ना जाऊ, जौन पोषक तत्व एमे भरा बा ना, उ पोषक तत्व तोहरे ई मलदहो में ना भरा बाटे। अच्छा, हम तो भैया दुकान लगाए लिहन, तू आपन बाहर सजाओ, हमार हमरी वार ना किहू। हाँ। हमार देखत हो? सजाए है, तू आपन देखा। हाँ। आम लेला, बेचतानी खुले आम लेला। अरे आम लेला भैया, आम, तरबूज लेला। अरे भैया केला लेला हो, तरबूज लेला हो। अक्को गाहकियो ना देखाथे हो पतरका। अब्बे आवत है, गाहकी आवत है, रुकी रहा। हाँ, अबहीं तो अक्को गाहकी ना देखाए परे, बढ़िया सजाए जाए दे ई दुकान। ले लो भैया अनार, ले लो भैया अनार, जो हो बीमार। ले लो भैया अनार। छिनार? छिनार? ई छिनार ना, ई अनार हुए, अनार। के? हाँ। ई अनार है? और तब का? एकर गुण का हुआ? एकर खूबी इहे बा ना कि एका अगर लिहे गया, एका पीस के पी लिहा ना, तो तहार पूरा दूर होइ जाए जोड़ी बुखार। लेकिन हमरे जतवो ना है, ना पीसब कथुआ। जातो ना बा? हाँ। अरे, ई जातम ना पीसा जात। तब? ई जौन बाटे मिक्सचर मशीन में पीसा जात। और तब का? तो कहाँ मिक्सचर मशीन पाऊ? अच्छा, ई का बा? ई खरबूजा हुए। का लोझा? लोझा तो बचपन में बहुत सुने रहन कि हे लोझा लैला, लोझा लैला, लेकिन देखत आज पहली बार है। अरे, ई लोझा ना हुए। हाँ। ई खरबूजा हुए, खरबूजा, एका खरबूजा कहा है। अच्छा, हाँ। तो एके गुण का हुआ? अरे, ले लो भैया खरबूजा, पेट में हो जाए गूजा, माल पटाओ दूजा, हाँ। स्टार्ट करो पूजा। माल दूजा पटाओ? हाँ, हाँ भैया, यका देखा, यका खाबा ना। अरे, उनके वरिया कहा जात है, हरिया वा साला के साले हरिया रखा बा। ब्लड भरू थे। अच्छा। हाँ, पतरका बैठ जाए ए, मार के। हमरे गहकी के बीच में कुछ बोलू ना, बताए देत ही ना, ठीक ना बने। देखा। अरे हे, सुना, सुना। देखा भैया, उनका ए, ले लिहा, चुप रहा, चुप रहा। बिल्कुल सुस्का बाय। सुस्का बा? अरे भैया, ई और यका खाबा ना, तो एकदम ब्लड भर जाए देहिया में। अच्छा। अरे भैया, वहर छोड़ा, यहर देखा, सारा फ्रेश माल यहर रखा बा। अच्छा, अच्छा। हाँ। तो ई टिकोरवा कैसे बा? अरे, टिकोरा ना हुआ भैया। हाँ। ई हुआ कच्चा आम। हाँ। हाँ, ई लैला भैया कच्चा आम। और गलका बनावे चाहे चटनी। अच्छा। और मिल जइहे तोहका तहार बबुनी। अरे, बबुनी मिल जइहे। अरे भैया, मलदहवा यार। यार, यका खाबा तो बार बार आउबा। अच्छा। कहत है मोटका, तू बैठिन रहू, हमरे गहकी के बीच में बोलू ना कुछ, बताए दे। बस पतरका बैठिन रहू, ई सुस्कहा आम में ना जाया, यका गलकौ न बन पाई। अरे भैया, यका सुस्कहा ना जाए ना। ताजा चीज ली थे, ई बात नहीं। भैया, ई मलदहवा आम आ, यका लई जाया। अरे भैया, जितना पोषक तत्व तो एमे भरा बा ना, उतना पोषक तत्व तो एमे ना भरा। अरे यार, हम के कैसे कैनी मार कान खाई ले है तोरे दुई जने। ले ले भैया, ले ले, हे भैया, ले ले, तरबुजवे ले लिया। ले लो भैया। लेकिन जैसे ना, हाँ। तू चुचकी अस है, वैसे चुचका चुचका हमो धरे है। अरे भैया, हमार ले ला मलदहवा आम, हमार। हाँ, तोहार गदहवा है। अरे ये गदहवा आम ना है भैया, तो? मलदहवा आम और रस से एकदम भरा बा, बहुत गजब का माल बा भैया। अरे भैया, एकरे मलदहवा ना जाए, अंदर से पूरा सड़ा बा। अब हमार ले कच्चा आम और गलका बनावा चाहे चटनी, और मिल जइहे तोहार तुहका बबनी, हाँ, और पूरा करिया हरियक मंगनी। अरे भैया, ये चुचकहवा आम पे पतरकी के ना जाया। हाँ, हाँ। एक दाएं खाबा ना, 100 बार अउबा। और सुना, और हमार खाबा ना, तो 200 बार अउबा। अरे, हमें एक बार आवे के भला मौका लाग गया, 100 बार, 200 बार। अरे भैया, ले जा। हटाओ, धराओ, कल खरीदब। ई का बा? अरे भैया, ई तरबूजा आए, तरबूजा। हाँ, तरकई बूझा। अरे, तरकई गूझा ना आए। तो? अरे, ये तरा ऊपरा गूझा भरा बा। हाँ। हाँ। हम लियब ना कुछ, तोहरे सब ज्यादा उ कहत है। अरे नाहीं, लइ लिया भइया। ना, हम ना लिया। खाबा ना, तो कहत है कि लइ जा, अपनो खाया, अपने बाल बच्चों खा। वैसो देखत यहाँ तरा से ऊपर ले हम गूझे गूझा भरा है, ओका लइ जाए काव करब हम? अरे यस काहे काटा, लइ जा, अपने मैडमो के दिहा भइया, एकदम जान ले ब्लड से भरा बा ई हमार तरबूजा। हाँ, हमरे मैडम दूसरे के ब्लड डाल दिए थी, हम का करे, ओका लइ जा खाओ बोल। या हे, लैला केला नाहीं जाबा पेला। का गजब का थी, केला लैला ना जाबा पेला, लेकिन केला हम ना लिए, हमरे सर्दी पकड़ात है। अरे भैया, खरबूजा ले ला, खरबूजा। अले पकड़ा। हाँ। बाय। बाय। बिहान फिर आया। हाँ। और पैसा लेके आया। हाँ, हाँ, जा। हे पतरकौ, तोहरे जाति देश के लफंगा बटोरत हियो। बस तोहरे जाति हमारा को बिकत नहीं ना। कौनी खान एक ठे बेचन, आ तोहर बस चला होत ना, उहो वैसे चला जात। आज के बाद से हम लगाए ना, झूठे पे तोहर उखाड़ डारब। हम तार जौन चटिया पकड़े हम ना, खींच लियब। तू हम्मा वैसे समझत हो, निकुरिया पकड़ दबाए दे बिहान से, यही पर से वही वार जाए लगाए, बताए देती तुमका। तू बाहर जाके लगा, हम यही लगाई थे, हम यही लगाई माँ दुकान। ये पतरकी जाति हमार बिकत ना है ना। हमार पैसवा देख के एकरे जलन होइ गई, जलन कि कैसे ई बेच लिहिस। अरे मोटका, ओकरे ताई दिमाग चाही, दिमाग। ई नाय कि एक हौदी खाए लू, भैंसे शरीर बना लू, बैठी रहा। कौनो दुकान उकान लेके भाग जाए ना, दौड़ू ना पाई, ऐसे बैठी न रहबू। अरे भैया, आ, आ करबू ऐसे। हाँ, पतरका, जेकरे ऊपर चढ़ बैठब ना, पंजरी तोड़ दिया, कैसे हमार दुकान लेके चला जाए। ये दुकनिया बेच लिया ना, ये पैसा देख के एकरे जलन होत बा कि कैसे बेच लिहिस। लफंगा बटोरे हो, अब्बे देखियो हमार कैसे बिकत है। अब्बे देखू तोहरे सामने पूरा बेच ले ले भैया, ले ले चौसा आम, ले ले भैया। अनार, ले ले भैया, तरबूजा, ले ले भैया, तरबूजा। अरे भैया। जौन बा, चौराहा पर दुइ ठी औरत आही और बहुत सुंदर सुंदर हई और जौन बाटे फली दुकान करी हई और इतना बिक्री होत बा, इतना ग्राहक आवत है और हमहू पता लाग बा, चली देखी कैसे हैं, कैसे ना है। अब आम ले लो, आम ले लो, बेचा तानी सारे, आम ले लो, आम ले लो, अनार ले लो, अनार ले लो। अरे जो हो बीमार ले लो अनार। अब कर लो दूर अपना जूड़ी बुखार, ले लो भैया अनार। सुंदर सुंदर है वो। ई पतरकी मारे बा एकदम हत्ती कई देहे बाय। अच्छा, अच्छा। हाँ हो, तबे बिक्रिये बहुत तेज होत बा। हैं? अरे भैया, मलदहवा आम ले लो। हैं? हाँ, तोहरे न खिया लिए हम। हाँ। ले भैया। लोझवा कैसे दिए? अरे, ई लोझा ना हुए, ई खरबूजा हुए, खरबूजा। अच्छा, खरबूजा हुए। ले लो भैया खरबूजा, पेट में हो जाए गूझा, माल पटाओ दूजा, और उसके दिन रात करो पूजा। अच्छा। ले लो भैया, खरबूजा ले लो, खरबूजा। हाँ। हाँ। ये करने लिए। ठीक है। अरे, तो अनार ले ला। छिनार? अरे छिनार ना, ई अनार हुए, अनार। अच्छा, अनार। हाँ। एकर खासियत का बा? एके खासियत ई बा ना, हाँ। एका जो पीस के पी लिहा ना, तो तहार पूरा दूर हो जाई जूड़ी बुखार। हाँ। हाँ, एके खासियत ये बा। हाँ। हे पतरकौ, यका भैया देखत है, सरा बाई चुचकाही के, ई माल सब एकै सरा बाय। हाँ, देखा एकरे तो। यही अरे भैया, ई सरा ना बाटे, ई एमे पूरा, ई एकै पूरा पोषक तत्व होई, विटामिन होई। अच्छा, विटामिन होई। हाँ, एकर पूरा विटामिन देखात बा, एका सड़प ना जाए एकरे। लेकिन हमें कुछ शंका लागत बाटे, हम एका न लिया। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ। अरे, ये जौन बाटे एकदम सड़ गए बा, ये देखत है? हाँ, हाँ। एकदम पूरा रद्दी माल धरे बा। अरे भैया, तू चुप रहा मोटको, हमरे गहकी के बीचे में टांग ना अड़ाओ, बताए देत हई। ना तो पता ठीक ना क्यों मारे रहू? देखा तू अपने कुल बेचत हू, हमारा कम माल बिकत ना है ना, बिहान से लगाओ ना, बताए देती ना, नोच डाल। तू ना लगाओ हियाँ दुकान, हम यहीं लगाई दुकान, बताए देत हई। लगावे दियब ना यहीं का। लगावे देबू? तू झटिया पकड़ के नोच डारब जो तू हमें हियाँ दुकान ना लगा देबू। बिहान से अपन दुकान लेके चली जाओ ना, अरे बतावा हम क्या कैली? अरे भैया, अरे भैया, हमार ले लिया। हाँ? अरे एकदम मलदहवा आम बा, देखत है, एक दाएं खावा तो उदार होगा। अरे पतरकी ना जा, देखत है, ये का कुल सुसकहा, सुसकहा धरे बा। अरे भैया, ये मलदहवा ना जाए, ये अंदर से पूरा सड़ा बाटे, ये पूरा सड़ा बा, एमे किया हुआ भरा है। अच्छा, हम तोहार ले ली तब? हाँ, हमार ले ला। बतावा, ई का हुए? अरे भैया, ई हुए कच्चा आम। एका लई जाओ, गलका बनावा चाहे चटनी, मिल जइहे तुहका तहार बबनी है पूरा। बढ़िया हरिया के मंगनी। अरे? ले ला भैया, कच्चा आम ले ला। हाँ। हाँ, ले ला। अरे भैया, देखत है, ई सुस्का बाय। सुस्का बा? हाँ, ई सुस्का बाय। हम ना तोहार लिया। हाँ, जा। इनके लिए। हाँ भैया, हाँ, ले ला तरबूजा, ले ला तरबूजा। अरे, एकदम माल से भरा बा भैया। ले जा, जोने खड्डी खाया ना, मोटाए क्यों होई जाबा? गुझा ना लिया। अरे नाही भैया, ई माल से तरौ ऊपरौ भरा बा। हाँ। अब यह जान ले, खाए लेबा ना, तो जौन ये खड्डी खाया, मोटाए क्यों होई जाबा। अब ले जा पूरे परिवार के। नहीं, नहीं, हम एका ना लियो। एका कैसे दिया तू? ई भैया, ई 100 रुपया के एक ठे बा। 100 रुपया का? हाँ। ठीक बाटे, लेकिन कुछ पैसा कम करे के पड़ी। कम ना हो पाए भैया, ई एके जौन बाटे, एके 150 रुपया तो खरीद पड़त है, तबो तोका हम जान ला, तू इतना हैंडसम है, तार हैंडसम लुक देख के जान ला, हम 50 रुपया घटाए देने तो। और बाकी एके 150 रुपया खरीद पड़त है। 50 रुपया ले लिया। 50 रुपया में ना हो पाए। अरे भैया। 50 रुपया में ना हो पाए, कम से कम नहीं, नहीं, ए, कितने के भाई? 100 रुपया के भैया। 100 रुपया पकड़ा। ए, ए, रुका। हाँ, बताओ। राजू, कब से हम पटियावत हई, हैठे कह के बैठा है, और तू काहे? पटिया से जात भैया। हाँ। हाँ? अरे। तू देखे, हमहू देखे, हमहू खरीदन, पैसा देन, बात खत्म। लाओ हमार तरबूज। नहीं, दियो ना। हम और देती तुम्हें पैसा। ये बात गलत है। 200 लिया हमसे। हमसे 300 लिया। हमसे का कहा? हम 300 दिया। यार, हम कब्बे दुपहरिया में आ है, पता बा? तू दुपहरिया में आया? हाँ। हमहू दुपहरिया में आए। तो का हम भिखारी समझे है का? हमें भिखारी समझे है का? कितना दिया तू? 300। 400 लिया। 500 लिया। 600 लिया। 700। चुप रहा। का तू बात ना किया? ए! अरे मार करवाई देबू तू पता। अरे हम 1000 दिए तैयार है। हम 1100 दिया। ई माल हम लिया। हम लिया। हम लिया। हम लिया 1200। हम 1500 दिया। 1600। अरे यार, तू क्या करबा तू हमसे? अरे पतरकऊ, तू का माल लगाए हो ना? हम दिए मगर मारे हो तू ना? मार करवाई। चुप रहो, हमार माल बिकत बा, बिकत बा। अगर ज्यादा डालो तो ठीक ना बने, बता दे। अब बतावा, तू यही कत्ल करवा तो दांते काट दिया। हमो काट दे। अरे छोड़ साले, दांते काट दे। अरे छोड़, छोड़ दे। ई माल लेकिन हम लेके जाब। हम लिया। हमार जिद बा तो लिया। अरे चूतिया उठ ना सकता, पकड़ कस दे तू। अरे पतरकऊ, मार देबू, कत्ल करवा देबू। अरे कत्ल तो कुछ ना होए। अबे देखे कि हम वो बता दे, मेरी, मेरी वो चाहे ना। अबे चुप, चुप। जे खरबूजा ज्यादा पैसा दे, वही मिले। 1800, 2000, 2500, 4000, 4500, 5000, 55, जे ज्यादा दे, 10,000, 12। ई माल हम ले जा। हम लिया। ई माल हमें पसंद बा। ना, ना। ना। ई हमें पसंद बा। हमें पे 20,000। अरे हम 25,000 दिए। अरे हम ले 26,000। हट बताई। हट, हट, मोबाइल निकाल दे पहले। हट, मोबाइल निकाल दे। हाँ, मोबाइल निकाल। चलत हई भैया, यहीं कहाँ दुई ठी औरत जौन बा, वही चौराहा पर लगाए हैं फल के दुकान। अब सुनत हई, बहुत चंपुआ दुकान चलत बा। अब बढ़िया बढ़िया फल लाए हो हे। सुनत हई, दुनो बहुत सुंदरी हई। मार में मजमा लाग बा। अब बिक्री उन्हन के खूब चापो चाप होत बा। चलत हई, हमहू झोरा ओरा लेही, आज कुछ न कुछ फल वल खाए का लइके अवहिन के बा। टूट जात बा। हाँ, निकाल। बताओ। हैं? हाँ। तुम्हारा दिमाग खराब है। तो है दिमाग खराब। अरे दादा, तो जाना मारपीट करे भले। ए, रुक, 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 हाँ। चुप। अरे हिया। फिर झगड़ा कर बा। अरे दादा, मार कहना सारे, रुक। सारे फले ताई यहाँ मारपीट कर लिए थे। ना, ना दादा। हाँ। ई माल हमें चाहिए। ई माल ताई झगड़ा होत बा? हाँ। हाँ। ये काम करा। हाँ। ना ई माल तुहें मिले और ना तुहें मिले। हाँ। ई माल ले लिए थे हम। झगड़ा हो जाए खत्म। और तुम जने जा। भाई। बिना मतलब झगड़ा किया यार। तू मारपीट करवा दिया। चला, चला भाग, चला। तोर पैसा कितना बतावा, चला। झगड़ू दादा है, काम खत्म। एके 35,000 तक दाम चढ़ चुका बा। तोहार की एके? अरे, एके चढ़ चुका बा का? हमार चढ़ चुका, हमें के फ्री में न पूछे। की मारा? मंडी में हम जाई थी, और जौन बा 25-25 रुपए के मिलत है, सही बतावा, सही। कितने में लाए हा? सही बताओ थी, हम एके 150 में खरीदे रहे हैं। तो 100 रुपया ले ले। 100 रुपया ले ली? हाँ। 100 रुपया काहे ले ली? 150 रुपया मार खरीद पड़ी बा, हम 100 रुपया में तोका बेच दी? 100 रुपया लिए को ले ले ना, आज के बाद यहाँ तो सबका दुकानियों ना लगावे दी। अरे एक काम करा, तू 125 रुपया में दे दा, जा। हाँ, चल अपने दुकान पे बैठ के बेचा, इतना लूट मची बा। के ख्वाब देखत रही। का कहूँ मोटका? का कहूँ? अरे, हमार तो उहो बिका, तोहार तो अक्को ना बिका। सबेरे से लइके बैठी हो, एक्को चवन्नी गोहनी ना भय तोहार। अरे, जब हमार तो लफंगा बटोरे बा, तो बिकबे करे। ले लो भैया केला, नाहीं जाबा रेला। ले लो भैया केला, नाहीं जाबा रेला। कहत बा, ले लो भैया केला और नाहीं तो जाबा पेला। अच्छा, तो ठीक बा, हम बतावत हई तोहार। का कहती है? अरे भैया, ले लिया केला, नाहीं जाबा पेला। अरे, ये का बा? देखा था, मार चुरा के लेके चला गए। जे दूसरे के बुरा सोचत है ना, ओकरे साथे ऐसे होत है। तोहरे जाति हमार ना बिका, देश के लफंगा बटोर के तो मारू अपन बेच लो बल्कि सड़ा तोहरे गला। जाति हमार ना बिका, ना भी हमार ई कुल बिक गए हुआ।